हे चंपवा बसंतिया, काहे हम्मे दियक के तोरे दुनो मिली मुस्की मारत हियो? काहे मारत हऊ? अरे अम्मा, हम्मे तो खुदे शौक लग गए कि इतना रच के बनावा गए और कैसे तीत होई गए। हाँ अम्मा, दीदी तो खुदे चीखे रही और के जाने बदवम कैसे तीत होई गए। बदवम कैसे तीत होई जाई रे चुरकहिया, बदवम कैसे तीत होई जाई? झउआ भर मसाला पीसे होबो तब ना तीत होई जाई। मने हमसे बचा चाहत हियो, चाहे जौन मन जौन कइ लियो, लेकिन हमसे बचबू नाई, समझियो कि नाई? अरे बाप रे बाप, अब ये जाए के हमार जीव शांत भा है दादा। कब से हमार जियरा लुहुर लुहुर हुअत रहा कि कहूँ बूढ़ा हमरन के ऊपर त नहीं सरकात ही। अच्छा है दादा, इन्हरी दुनो चुरकहन के ऊपर सरकात ही, हमरे ऊपर त नहीं सरकात ही दादा। अब ये जाए के हमार जीव शांत भा है। हे अम्मा हे, हम तुअर कसम खाए कहित हन, पहिले तीत नाई रहा, अगर तीत हो त हमरे खाए पाइत? तही बताओ अम्मा, तीत हो त हमरे खाए पाइत? हाँ, बतिया त इन्हरे सही कहत ही, अगर तीत होत पहिले त इन्हरे खाए पावती। कुछ तो गड़बड़ घोटाला हमें लागत है। चंपवा के बतिया हमें सही सही लागत है। अगर चंपवा खात रही शुरू शुरू मा चढ़ी चूल्ही, तो ओकरे तीत लागत तो खाए पावती। हमें तो लागत बाय कि बदवा में कहू तो मिलाए तो नाई दिहिस मरचवा। हे अम्मा हे, हमहू अउ दीदी केतना रचिके बनायन, अब पता नाई कैसे बदवा में तीत होइगा। हमें तो लागत है केहू ये चाहित नाता से हमरन के बनौलका में मरचवा डाल दहिसी। हमही है, हमें शक लागत है अम्मा, हमें तो ऐसे लागत है। अम्मा तू हमार बात ही मानो, हमें तो लागत है कि केहू ना केहू हमरन के बहुत देख के जरत है। सब सोचत है कि अपने महतारी से मार खाए चंपा चमेलिया, यही नाते से केहू का गड़बड़ घोटाला होए अम्मा। हमार बात ही मानो, हम सती सती कहित हन अम्मा। अरे बापई रे बापई, कहूँ इनके दूनो मिलिन का मालूम तो नाई पड़ गए? इन्हरे दूनो मिली हमरहिन के ओर इशारा करत अहीं। हमें तो ऐसा ही लागत है कि ई दूनो मिली हमरहिन के ओर इशारा करत बी, हमरहिन के ओर इशारा करत ही। अरे या बड़की जिज्जी, हमें तो लागत है ई चंपा चमेलिया दूनो मिली हमरहिन का फंसावे के कोशिश करत ही। यही नाता से ये इन्हरे दूनो बुढ़िया के भड़कावत ही, हमरही तीनों जनी पर इल्जाम लगाए के हमरहिन का फंसावा चाहत हई। मने हाँ, सीधा इशारा दियत ही चंपा चमेलिया कि भौजइये छोड़े ही। ये दखिनाही, जौन जेका सोचे क है सोचे, जौन जेका करे क है करे, जौन जेका उखारे क होई उखार लियई, हमार के कुछ नाई बिगाड़ पाई, समझे कि नाई दखिनहिया? जब कर नाई त डर के तकाए, और हम त खाली चुपान हन, सुनित हन अभे, सब सुन लियब त आखिरी में बोलब, ऐसन चीज बोले दियब ना, ऐसन चीज दिखाई दियब ना कि सबके मुँह गुब्बारा घती फूल ही जाई, सबके पता चल जाई। अबही जेका जौन फड़फड़ाए क है फड़फड़ाए लिये, जौन बोले क है बोल लिये, हम खाली अगोरित भर हन कि के काव बोलत है, के काव करत है, देख लेई तब आखिरी में बताइब। हे भगवान, हम तो समझी नाई पाइत हन कि बड़की जिज्जी काव करिहें, काव नाई करिहें। दादा, हमें का मतलब है, जौन भी करिहें, जौन अच्छा ही होई, देखा जाई। चलो। यकीन माने अम्मा, हमरे नाई बिगाड़े हन खनवा, यकीन मान अम्मा, हम तुहर कसम खाए कही कि मरचवा नाई हमरे भरे हन अम्मा खनवा में, नाई हमरे भरे हन। हाँ अम्मा, यकीन मान अम्मा, हमरे काहे बिगाड़ब खनवा? हमरन के ये घर में कम दुश्मन बाय? चप्पा चप्पा पे दुश्मन बाय अम्मा, बहुत चप्पा चप्पा पे दुश्मन बाय। अरे हमरन के मरवावा चाहत है अम्मा, खनवा बिगाड़ के मरवावा चाहत है। सोचत है दूनो बहिनिया खूब कूची जाए, मारी जाए, तो हमें मजा आवे। हाँ अम्मा, मान हमार बतिया, समझ अम्मा, समझ। अगर तुअरे दूनो मिली नाई मिलायु, त किए मिलाइस खनवा में मरचवा? हमार दमदा नाई खाई चला गए ऐसे। आखिर केकर काम होई सकत है ई? अरे जाओ अम्मा, तू इतना नाई समझ पावत हियो, इतना बुरबक हयू। मने हमरे दूनो मिली बनाए हन, त हमरे दूनो मिली त मिलाई बनाई। अब भौजाई लोग तैयारी करत ही जाए के। हमें त लागत है तीनों भौजाई में से केहू ना केहू घोटाला करिसी, केहू ना केहू मरचवा मिलाइसी अम्मा। तू इतना बुरबक होई गई कि आज समझ नाई पावत हियो। अरे अम्मा, केहू पर नाई तो अपने बिटियवन पर यकीन कर अम्मा। अरे जैसे हमरे निकरे हन भितरा से बनाई के, तैसे इनके तीनों जनी हलिन ही अम्मा। इन्हीं तीनों जनी के काम हुए, और केहू का नाई अम्मा हुए काम। इन्हीं तीनों जनी मिर्चा मिलाइन ही खाना मा। अरे अम्मा, हमहू दीदी दूनो जनी देखे हन, ए तीनों जनी का भीतर जात। अरे हमरे जानत नाई रहन कि अइसन कांड करे जात ही, नाई तो हमरे रंगे हाथ पकड़ लीते तीनों जनी के। हाँ अम्मा, रंगे हाथ पकड़ लीत। भतार काटव नहीं काई, तू का हमरे तीनों जनी का सबूत जुटाए हयू? हम जुटाए हन, हम रंगे हाथे पकड़े हन तहरन के, तू का हमरन के रंगे हाथे पकड़ पाइबा? भतार काटव। अबही बलबलाए लियो जितना बलबलाए के हुए, अबही बताई थन। या भौजी लोग, तीनों जनी, पहले ई बताओ कि हमार बिटिया तोहार काव बिगाड़े ही, जौन मारी खाना सारा रच के रख दियो, सारे खाना मरचा नून भर दिहे हयू, हमार बिटिया तोहार काव बिगाड़े रही? आइ गई, आइ गई बुढ़ंचा अपने बिटियन के कहे मा। मने हमरे कब्बो जिंदगी में केहू काम नाई बिगाड़ेन, अगर बनाए नाई दिहन तो बिगाड़ेन नाई। आइ गई, आइ गई हमरे बुढ़ंचा बिटियन के कहे मा। अरे हे अम्मा, हमरे सब का खबवा बिगाड़ दियब? हमरे सब तो तोहरे ही संघरिया सारा दिना रहे हन, तो कब बिगाड़ दियब अम्मा हमरे सब खबवा? हे अम्मा, चोर चोरी करत है तो कब कहाला कि हम चराए हन? अनही सब तीनों जनी बिगाड़े ही अम्मा, तब ये तीनों जनी एकगुट हई, आ कुछ बोलत हई तो तीनों जनी मिलके बोलत हई अम्मा। हाँ अम्मा, ई बात सत्य है, इनके तीनों जनी गलती करे हई तो तीनों जनी का बोती बंद होइ गवा है, यही नाते अपने अपने सफाई मा बारी बारी से बोलत हई तीनों जनी। आखिर तोहरे तीनों जनी नाई कहेउ तो और के करी, के करिस, और के घर मा है करे वाला, हैं? के नून मरचा भरिस? अरे अम्मा, इनके तीनों जनी ना ऐसे नाई उगलिहैं। अब जौन डंडवा लाए नाई है, वह मुँह में हुर दे, तब उगलिहैं। वही डंडवा से पीट दे तीनों जनी का। जौन हमरन के मारे कती डंडवा लाए है ना अम्मा, वही डंडवा से पीट दे, तब उगलिहैं ये तीनों जनी। माने हमार बात ये अम्मा, मार बले भर, मार, बहुत मोहात है तीनों जनी का अम्मा। ये आज तीनों जनी आपन आपन रंग दिखाई देहिन। हाँ अम्मा, आपन आपन रंग दिखाई दीन। आखिर इनके तीनों जनी नाई किहिन त और के किहिस? मार अम्मा बले भर हुए डंडवा से मार। हे राम मिलन का बिटिया, हे उरजही का बिटिया, हे श्याम सुंदर का बिटिया, आखिर तोहरे तीनों जनी का चाहत हो? हम अपने बिटियन का आज रसोइया में भेज दिहन त तोहरे तीनों जनी लपटी आइ गयू, मने मारी सारा खाना बर्बाद कइ के रख देहू। उठाए उठाए लियो आपन बोरिया बिस्तर, अब भाग भाग जाओ अपने नैहरे। यहाँ हमरे घर मा तोहरन के कौनो काम नाई बाय। चली जाओ, चली जाओ यहाँ से। चली जाओ ना, यही डंडवा से हुर हुर के मारब। चली जाओ। आवे दियो आज बनवारी का, आवे दियो। हमन के ऊपर जौन इल्जाम लगावत ही बुढ़ंचा, आज तोहर करनी बिगड़ जाई। जाई तहन अपने नैहरे, अब वापस आइब नाई। हाँ, निकल जाओ हमरे घर से। हमरे बिटियन के संगरी ऐसन करत तहरन के शर्म नाई आवा? निकली जाओ हमरे घर से, निकल।